तब और सब मस्त बानी। फोन करा करी। तो आप सनकू आई गए। हे भैया, कुछ करे ना है भैया। अरे भाग, भाग, सनका हमारी बहुत। आज मौसम बड़ा सुहाना बा, लागत है रंगीन बा। आज थोड़ा थोड़ा बदरी उदरी बाटे। अरे साली जी, अरे आवा तनी। का हो जीजा? अरे मस्त बा, आओ बैठो। तनी गोड़ ओड़ दबौतियो। अब इहे कुल रहि गए बा? अरे आज मौसमवा थोड़ा रंगीन लागत बा, तो हम सोचत रहेन थोड़े से। तब गोड़ दबइबो हमसे? अरे रंग लावा जाए, मजा किया जाए। सुनत हियो? हाँ। तो कुछ गर्मा गर्म होइ जाए तो ठीक है रहा। तब जाओ बाजार से बेसन लइ आओ, तेल लइ आओ, गाढ़ी जीरा लइ आओ, पकौड़ी बनाई खावल जाए। अरे वाह, एकदम पकौड़ी के नाव ले लियो, जान लियो पकौड़ा होइ गए हम। और जीजा तनी चाट ओट लइ आओ ना। वाह। तीत तीत बहुत खाए के मन करत बा। तीत? हाँ। का बात करत है? और फुलकियो लइ आओ ना। ऐसे कैसे तोका तीत लागिला? हम तीत खाबे करीला। भेली ले आई। कुल मीठ ऊठ चीज हम नाय खाए। मीठा खाबू तब्बे तो मिठाबू। ले आओ ना जीजा। अच्छा। और का का तो यही लागे बताओ, तौन तौन ले आई। फुलकी, चाट और ओकर बाद बेसन ले आए, तेल ले आए, गान्ही, जीरा, फिर वड़ा पाव, चाउमीन, मोमोज, रोल, ओहो। इतना चीज ले आए। तो इतना सामान गिनाई दे रही, हम जात जात बेहोश ना हो जाए, ओका रिटर्न करत करत। अब पर्ची बनाई देती। हाँ, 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 ये तो सही। जीजा। एक ठो पर्ची बनौते, हाँ। जौने दुकानी के यहाँ जाब, वो दुकानियो वाला खुश हो जाए कि लागत है आज कौनो आइ गए बड़हन ग्राहक। तब लइबो? हाँ, लाओ, लाओ, पर्चिया बनाओ, जाओ, पर्चिया ले आओ। साली जी, पर्चा बनाई, पर्चा। हाँ। तनी देख तो, बुलाओ तो, ले आओ, जा, जाए के बजारे। पर्चा, पर्चा। हाँ। पर्चा, पर्चा। हाँ। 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 साली जी, साली जी। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले आओ। हाँ। ले आओ, बजारे जाए के है। हाँ। पर्चा आने गए बा, कहूँ दूसर कुछ न ले आवे। लावत है? हाँ। ए शंकुआ। हाँ, हाँ, ये। देखा ते कितना सामान ऑर्डर कइ दिए हैं। तो इतना सामान ऑर्डर कियो, कुल ले आई? हाँ, कुल चाही, एको काम नाहीं होए के चाही। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। अच्छा, तो ठीक है, जाई रहे हम, प्रकाश के यहाँ से ले आई थे, ठीक है? जल्दी जाओ। हाँ, ठीक है, ऐसन है, ध्यान रखे, ठीक है, इनका ध्यान रखे। हाँ भाई। अब तनी तू देखियो, हमार भैया तनी सनकहा है, ठीक है? बोल वोल नहीं पाओ तो थोड़ा सा परहेज किहो, नहीं पता चले हमरे जाए के बाद में हमरे भैया पटक दियो। ठीक है। और थोड़े से दूरी बनाए के रखे। हाँ, हाँ, समझे, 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 समझ। और सुन, गाँव में दू तीन ठो लोखा है, जानत है ना उन्हन का? हाँ। लोखन का जानत है ना? हमरे गाँव में दू तीन ठो लोखा है। ठीक है? हाँ। तनी ध्यान रखियो, नहीं तो पता चले कि उठा ले जाए तुम्हें कहूँ उखड़ी उखड़ी। ठीक। ए, तनी ध्यान रखे, ठीक है? सुनत है ना? समझे? हमें नहीं है, मार के भगाई दे, ठीक है? ऐसे मार दे। हाँ, अरे वाह, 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 समझ गए, समझ गए, एकदम, एकदम मार गिराई दे, ठीक है? हाँ, और देखे, हाँ, इनसे थोड़े से साली जी से दूरे, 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 ऐसे दूरे कहे वहे ना, ठीक है? हाँ, और ध्यान रखे, हम जाई थे लेके आई थे, पकौड़ी बनी, पकौड़ी। हाँ, और अब्बा लिमका लाई। हम होते हूँ, हाँ? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। वाह, वाह, वाह। हमार भाई समझदार है। भैया, आप लोग देखो, तब तक हम प्रकाश के यहाँ से लेके आई थे सामान वामान। रामनाथ, ये लोग साली है, वो बड़ी स्टैंडर्ड बा हो। लागत हमहू सुनेन है भैया। सनकुआ लेनी आवत बा हो। लागत बा भैया। का सनकू भैया, का हाल बा? हाँ। का हाल चाल बा? ठीक ठाक हो? हाँ। ई के हुए? और भैया? ए? हाँ। हाँ। भैया तोरे कहाँ गए? तोरे भैया कहाँ गए? बजारे गए? हाँ। ई का लम्बा लम्बा का है? हाँ, हाँ, हाँ। ई का हो? हाँ। पकौड़ी कौड़ी खावे है का? हाँ, हाँ। बाप रे बाप। सुन बे, सनकुआ के थोड़े बगले कर बतुआई यार। घूमे। का भैया सनकू? का? भैया कुछ कहत बा। हाँ, उहे कुछ कहत बा, सुन लेव। घूमे। हाँ। घूमे, घूमे। No, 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 no. घूमे, घूमे, घूमे। बहुत खतरनाक होइ गया है सनकुआ। इतना तो तोरे भैया ना गुस्सा आते। हाँ। हाँ, ये? हाँ, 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 हाँ। अरे, इतना मरबे? हाँ। अच्छा भैया, भैया, चल तो तुम्हें पकौड़ी कौड़ी खिलाई थे। हाँ? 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 है, ये इनके दुकान बा, इनके पकौड़ी की दुकान बा। हाँ? हाँ। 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 ए, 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 हाँ, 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 हाँ। हाँ। ओ, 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 हाँ। का हाल बा? ठीक बा। सनकुआ तोहार कितना ख्याल रखत है। अरे, उनके भैया कह के गए हैं तो ख्याल नहीं रखे हैं। लेकिन बहुत स्मार्ट है तू। वो तो हम हइये है। No, no, no. सनकुआ भगा कर दे दो। भैया, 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 पूछत रहन कितना दिन होइ गया आए तुहैं? हाँ? कितना दिन होइ गया आए तुहैं? ई का धूर उर लगाए दे बाबू, 10 दिन होइ गया। अच्छा, अच्छा। ए, सुनो, एक बात पूछे रहे उनसे ना। हाँ। कहत रही कि सनकू हमें बहुत पसंद आइ गए हैं। हाँ? कहत रही सनकू हमें बहुत पसंद आइ गए हैं। हाँ। वो कान का कहत बा यार, सुन लियो थोड़े का। हाँ। तब और देखी तो सनकुआ एक खूब मिनट तुम्हें छोड़त नहीं, का बात है? जीजा कह के गइन है कि उनके ख्याल रखो, हमें खातिर जीजा सनकू जाए भाड़ में। देखो। सनकुआ बड़ा खतरनाक हो गया आजकल। ए भैया, भैया, तोहरे खेतों में गए रहन ना? हाँ। तहार गोहुआ लिलगहिया चर लिहे बा मर्दे। हाँ? हाँ, तहार गोहुआ लिलगहिया चर लिहे बा। गोहुआ लिलगहिया चर लिहे बा। अरे बहिरे एकदम डड़ियान है। तहार साली हुए, मेहरारू थोड़ी हुए, इतना रखावत हो तू। हाँ? भैया? हाँ? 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 हाँ। देख भैया, तोरे फायदे, तुम्हें चॉकलेट वॉकलेट खिया दे, थोड़े बतुआ ले दियो। तुम्हें चॉकलेट दे देबी 1 रुपया वाला। हाँ? हाँ। ओ, ए, ओ, ए। और का? हाँ। पैसवा दे दी, चॉकलेटवा तुम्हें खरीद के दे दी, तो हम बैठा रहा भी। हाँ, हाँ। चल खाने के पकौड़ी खाए। अच्छा, जो दूरे बैठा थे, दूरे बैठा है, दूरे बैठा है, देख लो, दूरे बैठा है, दूरे बैठा है। आओ, तुम बीचों में चाहे बैठा रहो। आओ, बैठ जाओ। चॉकलेटवा? एकाल जो ना चॉकलेट है, 1 रुपये खियाई दू भैया तो। एका सारे अठन्नी के खा लिए, अठन्नी के एका खियाई थे। जाओ, जाओ, दे दे, 5 रुपया दे दे, जाओ, चॉकलेटवा खा के अइबे करो झट से। आओ। जाओ, ए, चॉकलेटवा का खिया के लेके आओ, जल्दी से आओ। तब बताओ का तो सारे कब जान लो पल झाए पाए न इतना देर से। इधर वो मरबो करिस, पिछवा लाल होई गई एकदम। और बताओ, तब कब आई है? 10 दिन होइ गया। 10 दिन होइ गया? अरे, एक दिन जात रहे ना, तो बड़ी स्मार्ट लागत रही, का बात है? और बताओ तब। ठीक बा। हाँ, सुनो, तू आपन नंबर हमें दे दो। और कहाँ सोवत हो तू? वही सोई था, बगलियो जीजो सोवत हिन। अरे तो चैटिंग करा जे, नंबरवा तो डायल कइ दियो। का नंबर तार सेव कइली? बेबी। बेबी। मस्त लागत है। तो सनकुआ गए। और जीजा तोहरे कब अइसे? जीजा गइन है बजारे, बड़ा सामान बताए रही है, उन्हें लौटे लावत संझा होइ जाई। अच्छा। अच्छा, ई बताओ। हाँ। मान लो कबो बोलाई मिले तो आई जाबू कि नहीं? हाँ, आई जाब। वही नहरो पावे का? हाँ, ठीक है। तब ठीक बा। और देखो, इस सनकुआ के तो बतायो ना, बहुत खतरनाक बा, मारत है बहुत तेज बा उ। हाँ, जीजा के तोहरे तो मान लो ठीक ठाक है ना, ना तो पटाई ले, लेकिन सनकुआ के बहुत डर लागत है। हाँ, ठीक बा, चलो ठीक बा, अब हमार तोहार काम होइ जाई। मान लो आई ना तो सनकुआ कुछ बतायू ना। ठीक बा, और जीजो के अपने ना कुछ बतायू, ठीक बा, चलो ठीक। तब और सब मस्त बा ना? फोन करा करी। बाप सनकुआ आई है। हे भैया, कुछ करे ना है भैया। अरे भाग, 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 सनकवा मारी बहुत यार, भाग यार, एकदम। हाँ, हाँ, ओए, हाँ। एवा? ओए, आए। जीजा आइ गए। अरे पकड़, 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 पकड़। का लइ आए जीजा? अरे हम कहेन पकौड़ी एक सथवा सथवा ले चली जाके, जब तक तू रह तब तक बनाओ पकौड़ी। अच्छा। हाँ, देखत ही। मुड़िया डार लियो ही में। प्रकाश भैया से कहेन अपने कि तनी पकौड़ी सामान दे दो, वही कहिन इतना ले जाओ, ले जाओ, जब तक आप सलिया रही तब तक खवाए ओका। और इमे एक ठो दवाई दिए मोटाहू वाला। हम्मे? हाँ, कहिन थोड़े। तुम्हार जीजा हो। हाँ, हाँ, कहा तनी थोड़े तोहार सरिया पातर बा, और तनी खियाई देबो तो मोटाई जाई। हाँ, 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 हाँ। हैं? चुम्मा लेत रहे? हाँ, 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 हाँ। रुक सारे, एक धरी तक तोसे पूछी। हाँ। का करत रहा रे? का? हाँ, हाँ, हाँ। के? हाँ, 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 हाँ। तैं? हाँ, हाँ, हाँ। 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 कुछ का भिड़ावत रहे? पता नहीं का बात। हाँ, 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 हाँ। का भिड़ावत रहे? तो तोसे कहि के गए रहे, तनी दूरे रहे, दूरे रहे, दूरे। हाँ, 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 हुआ। हुआ के? हाँ। के हुए? हाँ। करे? ई का कहत बा? का निकल हाँ, करे वैसे ससुरा तोसे कहन ऐसे, ऐसे दूरे रहे, ऐसे दूरे रहे। हाँ, हाँ, हाँ। ऊपर से गिरे रहे। तनी पूछे दे तो। तो ई का कहत बा? कान का कहत है, हम खुदे नहीं समझ में आवत ही। तोरे ऊपर चढ़ लिया रहा? नाही, हमसे दूरे रही। तब का रे? वाह, वाह। का सारे हुआ, हुआ करे है? सही बता। हाँ, हाँ, हाँ। जीजा, पहले चश्मा उतार लियो, वहीं टांग लो। हाँ, सही कहे, चश्मा है, समझना चाहिए। का कहत रहे? आ, आ, आ। दुई दाई पटके रहे? आ, आ, आ। तब का? हाँ? अब मुड़वा हमार अपसेट होत बा एकदम, जान दे। अल्ट्राई गई, चुरकिया खोल ली तब बताई। बताओ, अब थोड़े समझ में आई। आ, आई, आ, आ। कैसी कह रहा रे? कान का कहत हई? एक तो ये सरकार समझ में जो तो कोनो बात आया, समझ में काहे, कौन बात है, कहत है, कौन कहत है? कुछ समझा, जब तक कह के गए ससुर कि जौन है देखे ओकर। हाँ। हाँ। हाय। तब का? हुआ। हुआ। हाँ? कुछ तो समझ में आवत ना है। तुमसे ससुर कहि के गएन, कहेन पकौड़ी खा लियो। हाँ। लमका ले आओ, वो ले आए। अब यहाँ एक सरू हाँ। मजा मारत रहे। का बे वो? अरे यार, बड़ा हरामी हो। अरे बाबू, हरामी ना है, दुई मिला लोग खा रहे हैं, सारे बहुत हरामी हैं। हाँ। हाँ, दुई मिला हाँ। खा। के रहा रे? हाँ। अरे वो सोनुआ ये सारे यही के नाते तो तोरे ऊपर खूनवा खौले तो सारे। हाँ, हाँ। का भैया है, कहाँ गए हो? का कहत रहा? कौन दुई लुक्खा रही? ए, सोनुआ और पवनवा रहा। का करे उन्हें आए रही? कहाँ उन्हें आए? सेटिंग करत रहे। करे? हाँ। कहाँ आए रही? हाँ, हाँ, हाँ। ये आए रही? हाँ। ये कहाँ रही? तो तू छुपावत ही कुल बतिये। अरे, वो जीजा बतावे वाली रहेन। हाँ। हाँ। पकौड़ी कचौड़ी करे, हमार भैया इतना सुन्नर मुन्नर रहा, और एक तो बैलाई दिए हो बे, तो का तो भगाई दिए हो। हम कुछ नहीं कहन है। पता नहीं कौन कहाँ, 2 रुपया 1 रुपया चॉकलेट खरीद गई ना, दच्ची द्वारे खाए। तो चला गए रहा वही, वो तो लड़िका बात है, तो है सज्ञान ना, तोका तो समझ में आवे चाहिए। तो हम का करी, पता नहीं के बैठा रहा, हम पहचानतो नहीं रहे। केना छोड़ के जाए के चाही? पहचानत नहीं रही? हाँ। का करत रही? हाँ। का करत रही? हाँ। तो हमार भैया गलत कही। देखो बाबा, अब लिमिट में रहा करो, सुनियो ना। भाग गई ना, मैं छोड़ के चॉकलेट खाए कान कौन रहा, मैं सब दबा के बैठा रहा तो हम का करी? तो दबा के बैठा रहा तो तू नहीं मार पावत रही, भगा पावत रही हो? हाँ? अरे सारे, तो का पहले हरियन बताओ है कहाँ? यहाँ ससुर इज्जत चली जाती है, या न ऐसन है, बिहान ले जाए, ले जाए, छोड़ आए, ठीक है? हाँ। अब तो पकौड़ी और पकौड़ा, मार सारे, पकौड़ी पकौड़ा नहीं बनी। जीजा बोरवा उठा ले, जब जोन ला समझ ना। नहीं, तो का भाई, ए, मोटरसाइकिल निकाल, ही लागे ले जा, छोड़ के आ। हाँ। ले जा, ले जा, ना छोड़ के आ जा, यहाँ जरूरत रहा है हमें का। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आवाज उन्हन मिल जाए, सोनुआ, और कौन आ रहा और एक ठो? हाँ। उन्हन सारन का मार के गिराई दिए है। ठीक। जाओ तू हमारे घर से जाओ भाई, हम अपने घर नहीं रखे। सुनो, तू, ए, यहाँ भैया, इन्हें ले जाए, छोड़ जाए, ठीक है? सुने ना, गड़िया में तेल वेल बा? तू चली जाओ, ठीक बा? जीजा, हमसे गलती हो गई, मैं माफ कर दो, वैसन गलती हमसे नहीं हुई। तो यह तो बतिया है, यही नाते तो अपने भैया से कह के गए रहन, हमरे भैया को मार खवाई दिहू, उतना कुल का मार दिहू। उड़ी उड़ी मारत रही। तो उड़ी उड़ी मारत रहा, तो जब एका मारत रहे ना, तो तुम्हें तो बोले के चाही कि जीजा ना मारो। दूसरे गाँव के लड़के आए रहे, उन्होंने को रहिन के मारत रहे ये। तो बताओ, इतना नीक हमार भाई है, खाली बोली भर तो नहीं पावत। अब की लगनिया में कर बियाह करवाई। हम वही करब बियाह। तब अपने समनवा ओका भेज दियो बाजारे में, वो खरीदे करती तो का करी, हम बैठत रहन तो छटकत रही तब नहीं। खरे? अरे ससुर, तो बियाहवा कैसे होई तोहार? बियाहवा ना होई, ऐसे रह जाबो। चलो, अच्छा, सुनो, सुनो। बियाहवा कर, देखो ये छटकत है। अच्छा सुनो, जाओ, जाओ, तू पकौड़ी बनाओ, अब बाद में देखा जाए, तब ओकर बियाह हम दूसरी जगह करब, तुमसे नहीं करब। मैं यही गाँव के लड़के आवा करी हैं, लिबिर लिबिर। तो गाइस, आप लोगों ने देखा कि हमारा कितना फनी वीडियो था, और ऐसी वीडियो पाने के लिए गाइस हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। हमारे चैनल का नाम कृष्णा म्यूजिक एक्सप्रेस है। हमारे चैनल से जुड़े रहिए, ताकि ऐसे ही वीडियो पाने के लिए आपको बहुत मज़ा ई का हो। तो देखिए गाइस, गूंग रहे हैं, लेकिन का करिए, इनके लोग बोलवाए दिए थे, तो एक ना बोला रहो, ताकि गूंग वूंग ना बने के पड़े। माने मेरी बात, साली की रखवाली। अब भैया, आप लोग देख करके चले जाते हैं, लाइक कर दीजिए, कमेंट कर दीजिए, कमेंट में बताइए कैसा लग रहा है वीडियो। आप लोग थोड़ा सा सपोर्ट करिए, हम लोगों का दिल खुले और जो है और थोड़ा बेहतर परफॉर्मेंस हम लोग करें। इससे भी बेहतर वीडियो पाने के लिए हमारे चैनल को गाइस सपोर्ट कीजिए।